लेकिन मूस में मर गया रहन यार। भैया बाबू हरे, आपके बीच में ऐसे हम कॉमेडी लइ आवत ही, आप देखिए ऐसे सीनवा ऐसे दहाली जाए। का ढाल जाए? ये का हुआ? गइया हिलाए का कहता है ढाल जाए? अरे मतलब सीनवा एकदम देख के खुश हो जाता है एकदम। अरे चैनलवा के नाम है भैया हरे राज कॉमेडी शो। भैया सब्सक्राइब जरूर करे। ललका घंटियो बजाई दे। कमेंट करे ना भूले। हाँ। हाँ भैया। का बताई हम, किस्मत इतनी खराब ही है, पूछा मत। न दरुइये पावत है, न ही चखनवा के मांग पावत। ए भैया बाबू, और कुछ दे देता, 2 दिन से कुछ खाए पिए ना ये भैया। का करी यार, देखा तार रिचार्ज करे के पैसे नहीं, नहीं मोबाइल ले ली नहीं यार, तू कहाँ मांगत, एको रुपया है ना हमें पास। अरे भैया बाबू, अरे इतनी महंगी मोबाइल ले ले, थोड़ा ही दे दे ले यार, 2 दिन से कुछ खाए पिए ना ये। बतावत ही रिचार्ज करा के पैसा नाई बे। अरे भैया बाबू, गुस्सात का है, मारत का है? चल हट। का बताए, जे आवत हुआ ठोकत जाए। भैया बाबू हरे, केहू अहा हे दीदी बहनी हरे, अरे घर में केहू अहा हो, अरे कुछ दई देते, दुअरवा आई यही, कुछ देते भैया बाबू हरे। भैया हरे, अहा हो केहू? का दिमाग के कचर कचर करे यहाँ, मेहररुआ बतिया में आफत करे आ तू तो। अरे भैया बाबू हरे, कुछ लिया के दई देते। इतनी जवान शरीर, हट्टा कट्टी, भीख मांगत है। अरे भैया बाबू, ऐसे ना बोला, का बताई, हमरे कुछ जमीन ज्यादा था, ये ना कुल भैया ने बेच के खा गया है। अरे जो नरेंद्र मोदी है, वो गेहूं चाउर देता है, नमको का करता है? अरे का बताए, हमारे नौनो से लियावत ही, हमारे भैया और सरहजियन उठाए ले जाती, का बताई हम। ससुरारी से पहुँचा देते हैं। अरे ले आओ भैया, अरे बहुत मेहरबानी है। ते रुका, लियावत है। अरे भैया बाबू है, थोड़ा जल्दी करा हो, अगवा जाए के है। भैया कुछ पानी वानी पिलाए देता, कुछ खाए पिए के दे देता, बड़ा भूख लाग बा। राब यहाँ ऊखी के। अरे भैया, अरे का बताई, ले अब से बड़ा अच्छा होता है, ले। तुम बैठा। ला भैया, तनी घोर देई। तो भैया, अरे अगवा और दुआर उआर है, कुछ घर दुआर? हाँ, चार पाँच ठी है। चार पाँच ठी है। मनइया अच्छा है इधर के। लेकिन उनहु सब मांगत। मांगत है? का मांगत है? ला, यह तोहरे के ना उनहु मांगत होंगत। अब ये बड़ा अच्छा, अच्छा, तोहरे घर पिए वाला केहू ना है क्या? भैया, चुक जाता है। का भाई? लेकिन मूस में मर गया रहन यार। का यार, हमका ए, या देख अम्मी, पूरा लोटो बहावत है। अरे हट, का यार, हम ये लोटो पूरा बहाई देत। तोहे अच्छा मनई समझे है, तू फेंकत, हमका मूस मारा वाला पियावता। हगनौरी लोटा रहा नु। का यार? अरे भाई, हमरे भौजी अपने लड़के वक्त शौचावत हिन यार। अरे मारा, पियाई दे हगनौरी फगनौरी वाला पानी। अरे का बताई, हम ओका सोचे अच्छा आदमी है, लेकिन हगनौरा लोटा पानी पियाई दे। अरे मोर भाई, अरे मोर भाई, ओ। का बताई हम, जितना देह ना उतना चीज या कहीं। अरे, अरे, ओ, ओ। चली देखी दूसर दुआर कुछ मिलिन जाए। सराम लागे हो, सराम लागे हो, बैठल तोहरे बगिया में बहुत सराम लागे हो, सराम लागे हो। अरे, एक मन तो अबे हमसे मांगत रहन। कौन ऊ? हाँ, वो जो मंगटवा आवता है। अरे यार, चली फिर ऐसी यार, गाना ना गावत होत कि ना यार? अब पता ना है, पूछे के पड़े। चला ऐसी आज गाना सुनी तब सारे भीख दे। हाँ यार, चली आज सुनी जा, अगर ना गाई पावत आज मरबो करब इनका। हाँ, हाँ। ना? यार, वैसे तो कुछ हाउ ना ये है। हाँ। सुन सान के गाना वाना भाग चला जाए। हाँ, हाँ। आओ दे, आओ दे, आओ। आओ। खड़ा हो जा। आवत बा, आवत बा। ए भैया बाबू हर कुछ दे देता हो, 10, 5, 20 रुपये जौन होत दे देते। निकोरी, कुछ गाना वाना आवत कि वैसन भीख मांगे चल दे यार? अरे भैया बाबू, गाना ना यार, कहबा पेटवा के लिए कह दे, दो चार गाना निकाल के गाई दे। अरे गाना वाना गाए रहबा तबे आजकल गाँव मिलत है। देखत ना साधु दू सरंगा लग बजावे जात हैं तबे देत हैं। अरे बाबू, अरे भैया, अरे कहबा तो पेटवा के लिए गाय देब, ऐसे गाना तो आवत ना है। चल बे, पहले ते गाना गाओ तब भीख देब तोका। अब तू तो वहीं रहे, बड़ा गुस्सान रहे, मारे रहे भैया। इतना इज्जतिया थोड़ा दे दे, हमहू मनाई नहीं भैया बाबू, अरे। अरे पहले गाना वाना सुनाबा तब के हुआं ऐसन दे देबे। जना हमरे दादा लिया के रखे हैं, आई ऐसे दे देबे। कुछ पावे के लिए कुछ खोवे ही पड़ा था। हाँ, अरे अच्छा रुका, गाय सुनावत है, तनी खड़ी करे के लिए। अरे कटही कुकुर मरकहिया गाय, तोहरे दुअरवा केहू ना जाय। कटही कुकुर मरकहिया गाय, तोहरे दुअरवा केहू ना जाय। जय गंगा। अरे नाव धराई परनाती होय, धरा भरे तोहे लइका होय, नाव धरावै लौटिन जाय। जय गंगा। अरे कोठवा पर से गिरी बिलार, गिरतई मान कोरावै लाग। जय गंगा। अरे भगचोनहरी, उ गुजरी बिलरिया जब कोठवा पर से गिरी, उ निकुर जाए कि उ कोरावै लागे? अरे भैया बाबू, अरे उ जौन चूल्हा होत है ना, हाँ। ओकर ऊपर तावा रखा जाता है, हाँ। ओकर ऊपर रोटी रहत है। हाँ। तावना के हम लोग कोठा बोले थी, और उ खड़बड़ाए के जब रोटिया ऊपर से निचवा डाला थी, गरमा गरम तो फूल जात, कोरावै लागत। अच्छा यार, हम सोचे उ बिलरिया कहा था, उ छिया तनी ऊपर गिरे तो निकुर जाए। ना। हमहू यार भाई सोचे। अरे यार, कौनो दूसरा गाना ना आया है? दूसर गाना? कौनो दूसरा सुनावा। दूसर गाना भैया ना यार, एक दो चार लाइन और आए, का सुनाई दे, पेटवा के लिए दे दे है। सुना, सुनाए, सुनाई दे। लप लप पोआ गप गप खाए, नाक छकरे पछवारे जाए। लप लप पोआ गप गप खाए, नाक छकरे पछवारे जाए। जय गंगा। ई का आटे यार? लप लप पोआ गप गप खाए, नाक चिकरे पिछवारे जाए। का उनका हाथ धोए के ना छुट्टी मिला? अरे भैया, नई नई शादी भई रही। हाँ। ओकरे बाद ओकरे ऊपर बड़ा कर्जा आई, कहा हम जाए के हमका सूरत। ओकरे बाद उ तैयारी बनाए ले, मेहरारू ओकर बेचारी माया एकदम रोटी बेलत बा, रोवत बा, आंसू चुए, साथे साथे नुकरी चुए लाग, उ सानत बा, बेलत बा। तब यार, तब गुंडे इनका कैसे करी यार? कुछ दे देता भैया, अरे। और होई त और गावा। भैया बाबू, अरे और कुछ गानवा ना, पेटवा के लिए गाय दे, तना कहूँ सुने रहे हम। यार, इनका हम दुइये गाना में यार गाय दे दे। नहीं यार, इनका जिंदा यार। इन तब ना तो दे रहे कि नहीं? नहीं यार, ये तो भाई हमारे पास रिचार्ज करे के पैसे नहीं रहन। इन देन ना रे भाई, हम ना देब, हमें लग ये तो मार दे रहे हैं हो। तो हम मारब ना भैया, हम देखता लुंगी उंगी पहने, हमारे पास कुछ है वहाँ ना। भैया लुंगी ये दे देता ना का? अरे यार, लुंगी दे तो काम चड्डी में जाब घरे में। अरे भैया साहब, साहब, साहब घर ही नजदीकी है, हमें दे देबा तो आशीर्वाद दे भाई। एक भिखारी मंगता का आशीर्वाद बहुत ज्यादा अच्छा लागत। बतावा, हम जाबा हियाँ जौन खेतम घर छोले छोली रही हैं, चड्डी पहन के जाब कहीं वहाँ देखा, फलानवा चड्डी पहन के जाता है। अरे भैया बाबू, ये तो वैसा गाड़ी में फोड़ा निकल गया यार, तो यार। अरे भैया बाबू, अरे अपने दुआरे सब चड्डी में घूमत हैं, तुहू घूम ले एक दिन, का भवा? अरे तम दुआरे थोड़का वही आ जाई बगिया में, अब आई नहीं यहीं पक्का उक्का भी नहीं का कहीं। अरे हे बचवा के चड्ढिया लाई ले तनी से, चड्ढवा बा, बचवना थोड़ा नीमन देखात बा। तो वो चड्ढी में हो जाएगी ना? अरे यार, का हम चड्ढी में जाब का? अरे तू तो बछवा नंगा घूम सकत है। अरे यार, ऐसे दिन का यार, हम दुकान खोले ही। दुकान खोले हाथ का वो दाई देता यार तू। अरे यार, ना यार, ये चला यार, ये, हाँ, ये अंगता मंगता संगता साहब। हाँ, ये अंगता मंगता चक्कर में जिन परा, चलाओ, चली जाए। ये समझ चड्ढी लुंगी मांगता है यार। अरे ससुराऊ हरे, तोहई सब जनक न भगवान करे इतना भिखारी बनाई दे ने, लुंगी का चड्डी पहने के पैसा न दिवाए। और भाई गाना गवाए ले दे, हमका कुछ एक्कौ आना ना दे दिए। जात है।